अच्छा, ई बतावा, तू एकरे पहिले चोरी करे रहा का, तो बहुत मार खाए रहा? हाँ यार, कइसे तोका पता यार? अरे यार, सब पता चले। और तो रुका, और तू अबहीं चोरी करे जाता वहाँ? हाँ यार। देख ले, तोहरे गाँव चोरी करे जाता है ये। अरे? नहीं भैया, अब ना जाब करे, अब जाते घरे। चोरी करे जा बेटे। नहीं, सारे लाल लाल बकरी छोड़ दिए, माँ पूरा नीम चर लेत है। जानते ना, एक नीम तैयार करे में कितना मेहनत लागत है। तो बनावे का आदमी पकड़ा बकरी चुप चुप पटक के छितराइन देंगे। बनाए के ला देंगे, चराए चराए बहा दीन है। कहो शिवम भाई, यहाँ का करता है यार? देखा ना भाई यार, का करती यार, देखा था यार, नीम यार लगा रहे, चरा डाला था सब। यार, तोरे घरे घरे सब कहन खेते में पर यार, तू चकरोटे पे खड़ा है। कौन कमवा बा, बताऊ बे? अरे, काम ये रहन, जब तोसी मिलत रहे, तू हमेशा कहत रहे, "यार, कुछ खवावा, कुछ खवावा।" हाँ यार, कहत रहे। हमहू ये कही देत रहे, यार, जब हमरे घरे में कुछ पड़े, त खवाए देब। हाँ, हाँ। तू जानता है? हाँ, हाँ। और मुर्गी अंडा देबा, खुजड़ी बनिया है, चला खाए ले तो। का तो यार, मुर्गी की यार खुजड़ी बनत है यार? अब बता देते ही खाए खोज चलत, नहीं तो रहा दे। अब हाँ यार, मुर्गी उर्गी का दो भैया, खुजड़ी बने तो मुर्गी उर्गी ना खा। चला ठीक है, ना खाबे, जानता है? हाँ। कल रतिया में ना, हाँ। हमरे शैतानी दिमाग में खुरपंची आइडिया आए बाटे। कौन हुआ भैया? आए? का? अरे यार, सोच रहे हैं अब की करोड़पति त ना, हम तू अरबपति जरूर बन जाए हुए। हाँ, देखा छोहारा मुँह लेके बतावा तहाँ करोड़पति अरबपति बने आए हैं। अरे यार, चला चला बतावा तो, बहुत मस्त काम है। ना भैया, तोरे पर भरोसा ना बा। का भा? तब की तोरे साथे गए रहे, एक ठेला गिट्टी गिरवाए रहा, हाथे में झलका, मुँह नेनुआ सोई गए रहा। अरे यार, तब वो मेहनत के काम रहन है, अब की मेहनत के काम नाहीं न जानता है। तब? चला ठीक है, ना जाबे जाते दूसरे के देख ले भाई, हम कहे हम तू ही ना अरबपति बनी यार, दूसरे के का जाए दे, अरे जाए। रुका, रुका यार, चला, चला यार, वो तो ऐसे कहत रहे। ना, ये अब रहे दे यार, जब तोका हमरे बात विश्वासे नाहीं ना यार, तो हमका जाए दे यार। नहीं यार, मजाक करते, देखी यार, का कहत है। का कहत है, जौन आटे, सुना फिर। हाँ, सुनावा। जौन तेरे बाबू अखिए खोलाए हैं। हाँ, हाँ। हाँ, हाँ, जानता है? हाँ। उनके चश्मो जा, उहे करीबे चुराए लावा तो। यार, अब ऐसा बात ना करे, फालतू वाला, समझे? अरे यार, चश्मा चुरावे में कौन फालतू बात है? क्यों अपने घर में यार चोरी करत है? अरे यार, तू कइ ले ना, हमरे कहे से कइ ले। चला, तो आ बात अब कइ ले भाई। हाँ, ठीक है, जा जल्दी उहे चश्मा लेके आवा, हम वही घरे के लगे मिलते ही, फिर जौन आटे ना, आगे बताई का करे का है। चला, ठीक है। और जल्दी आया। हाँ, तो जल्दी जाते, अब घरे पहुँचब तब तो लेके अउबे। अगर अरबपति बने के होए तो जल्दी आवा मिले। ना यार, बनबे यार। चला, चला, ठीक है। बताइए। आ गया हो? हाँ, यह लेके आई। अरे वाह, बहुत बढ़िया काम किया है, ये जान ले तू। एके का करबे, बतउबे यार? अरे यार, एकरे जानता है, एका जौन आटे सबसे बताए हुए चमत्कारी चश्मा। तो ऐसे कौन फायदा रहे? फायदा बहुत है, अच्छा। जानता है? हाँ, हाँ। जैसे तू, हाँ, जैसे कोनो मनई दिखाई ना, हाँ। तू पीछे रुक जाए, हम ओसी जाब बतलाए लागब ना, तो तू जौन आटे चला आया। अच्छा। हाँ, तो हम ओसी कहब, "तू इनका चीन्हत है?" तू कहे, "नाही।" कदे मुँह ना चीन्ही। हाँ, तू हमका ना चीन्हे हुआ। हाँ, तो ठीक है ना, चीन्ह। और जौन जौन सिखाए ही, उहे उहे सब बताए दे। ठीक, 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 ठीक। ठीक? हाँ, चला फिर। चला। अरे चश्माही। का बाटे, का कहा है बहिन? का कहे, चश्माही कहे, अउ का? दिमाग हमार ना खराब करे ना, एक आध मुँह धई देब ना, अतड़ी बहरे आई है बहिन। हाँ, अतड़ी पे वही घाम में दौड़ावत है, देखत है, हम एकदम करिया हुई जात क्या है। बहुत नीक है ये, छछूंदर अस मुँह ले तू। बड़ा तो नीक बाटे। कौनो काम यार होते ना, मत का ये घाम दौड़ावत है। अरे बहुत तगड़ा काम होए, ये जान ले। हम तो कहते अरबपति बन जाबे, पक्का है अगर काम हो जाए। एको रुपया में मिले ना अरबपति, पहले सपना सोच लीन है। अरे यार, तू पनौती है, हमका लागत है। जब आई जात है, कचर कचर नादे रहत है, कोनो काम हो ना पावत। कान का देख, दू ठी समोसा खवा दीन है। समोसा का जानता, बाबू के जेबी 100 रुपये चोरा के ले आ रहे। हाँ, दू समोसा में पेटे भर गयो एकदम। दो समोसा में पेट भर गयो। चले खोज, चला जा, नहीं हम अकेल जाते कैले। चला, अब इतना दूरी आई तो बना के। हे बे, रुक, रुक। का बा? वह देखा काका आवत है, इनका चलते लहावे हम। ऐसे करा, तू पीछे चला जा, टाइमिंग पे आया तू। ठीक, ठीक है। जल्दी जा। ए काका, रुका। का बा? कौनो में जाता है? अरे, काम से जाता ही हम। अच्छा, काम से जाता है। हाँ। हम तो कहते चाचा, ये चश्मा लाई लेते, बहुत मजा आ जात। ई चश्मा का करबे का, हम आँख खुलावला। चश्मा में खासियत है बहुत बड़ा, जानता है? अरे कौन खासियत है, कुछ बताओ भैया। अगर ई मनई पहिन लेत ना, सच्चाई बतावे लागा, सच्चाई। अच्छा। हाँ। हे भैया रुका। हाँ भैया। इनका चीन्हत हा काका तू? नहीं तो। तू हमका चीन्हत हा हो? तू के है, हमका का पता? रुका, इन्हीं के ऊपर पहिना के ट्राई करी हम। अच्छा, पहिनाओ देखिए। ये चश्मा पहिने। भाई, कुछ तो होए ना? अरे, कुछ ना होए यार। हाँ, पहिन लेन। पहिन ले यार, रुका। अच्छा ई बताओ, तू सवेरे जौन आटे भैंसी के पानी पिया बिना मारा गया कि नहीं? हाँ यार, तोका कैसे पता यार? अरे, सब पता चले। और तो और तू गए रहे जौन आटे लैट्रिन करे, जौन पानी नड़ा गिरहन डब्बा कि नहीं? हाँ यार, वैसे रहा यार। कैसे यार, तोका सब पता बा यार? अरे, पता चल जा। अब भाई, ये जान ले, तू जाता जौन आटे ऊ नीमी के पेड़ रखावे ना। हाँ। बकरी यार सब चर लेता है यार। नीमी के पेड़वा? हाँ। अरे। हाँ यार, बड़ा अबे छोट पागल। छोटा है, छोट छोट। अच्छा, छोट छोट है। अच्छा, एक ला तू लगावा, देखा जौन तू अबहीं सब सही सही बतावे लगबे। हमरे आँखी में देखे एकदम। हाँ, देखा तो ही। ऊ तो मेहरारू बहुत दबंग है ना? एकदम दबंग है, जहाँ खड़ी होइ जात पूरी दुनिया हाल जात है, धरती सहित। अरे उहे तो बतावत है। और तो और सवेरे तू गोबर ना बहारे, ओकरे बिना मारा गा चार झाड़ू। हाँ यार, मारत गए हैं। अच्छा, अबहीं तोका भेजे हैं दुकान जौन आटे ऊ लावे बिना चीनी। ई यार, कैसे तू पता पाई गया? ई बात सही आटे। अरे यार, सब पता पाई गया। अब हम जौन आटे देखत है, ई चश्मो सब बतावत है। कहो। कहा थे यार भैया, ज्यादा हो तो हमका चश्मा दे दे, कितना रुपया लेबे यार? चुप रहा यार, काका पहले रुकवाई, काका कितने? कहा थे? हाँ। इन्हों चश्मा हमका दे देते फिर। काका बेचैन बिना निकरे यही चश्मा, जानता है? हाँ। हाँ, हम तो कहा थे ये के, तू कितना देबे हो? हाँ, हम दे देब 100 रुपया। 100 रुपया देता काका, इतना मस्त चश्मा के 100 रुपया पहले हमका बताओ, हमका कितना दिन देबे? ऊ कितने देबे? काका, ज्यादा ना जौन आटे, तोका दे देब हम 1.5 लाख के। 1.5 लाख के? अरे हाँ, अपने मेहरारू के लगा देबे चश्मा ना, उनके सब सच्चाई जान सकत है। हाँ। तोका काहे बिना मारी है, काहे बिना ना मारी है, ये सब पता कर लेबे लगवाए के बाद। चलो ठीक है, हम दीन पैसा तोका। 1.5 लाख रुपये लावा दे, जाई फिर हम और आगे। अरे तो यार, घरे चलबे तब देब कि हियाँ बांध के चला आई हम? नहीं, घरे ना जा पाउब हम, यहीं देखो दे दे, नहीं फिर जा। अच्छा, राय दे, नहीं दे दे फिर। ना, हम भाई, मेरे पास इतना ना है यार। तब कितना है? यार, तू दू जने हमारा टाइम खराब करता, हम जाते हैं आने जगह देख ले भाई। जा देख ले तू। हे भाई, रुका। का भाई? कहा तो चश्मा लेबे? अरे यार, हमका का हुआ, कौनो वायरू गैरू समझे या का? अरे बे, देखात है यार हमका। अरे, देखावे वाली बात ना करते भैया, जान ले, ये चश्मा में बहुत बड़ी खासियत है, ये जान ले। मतलब, तोका हम लंठ लागत है यार? लंठ ना लागत है, ई चश्मा पहन लेबे ना, सब सच सच तोका सच्चाई दिखाए ऐसी। कहो। हाँ, ई चमत्कारी चश्मा है, एका जानता है, ऊ मतलब बैद वैद जौन रहन, एका मिल के बनाए हैं। बैद? ए भैया, रुका। हाँ भैया। अच्छा, ई का दिखाई दी तोका, इनका चीन्हत है कि नहीं? इनका के पता नहीं कहाँ के मच्छर हन उड़त चला आया हो। कहो, तू हमका चीन्हत है? नहीं। ला, लगावा ई चश्मा। हाँ, लगावत है। अच्छा, ई बतावा, तू एकरे पहले चोरी करे रहे का, तो बहुत मार खाए है? हाँ यार, कहिए तोका पता यार? अरे यार, सब पता चले। और तो रुका, और तू अबहीं चोरी करे जाता हो? हाँ यार। देख ले, तोहरे गाँव चोरी करे जाता है ये। अरे? नहीं भैया, अब ना जाब करे, अब जाते घरे। चोरी करे जा बेटे? नहीं, नहीं, अब ना करब भैया। चोरी? अरे तो का चश्मा लगा दे तो पता लग गया। चश्मा निकाल दे। मरते ना जितना मारे खोए। नहीं भैया, अब चोरी न करब यार भैया, अब तो छोड़ देब यार, यार भैया। ए मुला भाई, चश्मा लाओ। चश्मा भैया, तोका जौन आटा हम 1.5 लाख के दई देब बड़े आराम से। 1.5 लाख के चश्मा? हाँ, हाँ। अरे यार, ई सब चश्मा हम ना लगाए पाउब। कौन हम ये झूठ बोलते है, यही बहुत सच्चाई जरूरत यह है। ऐसे करा भैया, 1.5 लाख के बात है, छोड़ा के जौन हो तोहरे लगे दई दे, सवा दे। पहले ट्राई करब यार, हम अपने ऊपर हमार बतावत जानी। बतावा। अच्छा, जैसे ऊपर लखत होबे, आसमान थोड़ा करिया देखात होई कि नहीं? नहीं भैया, नीला नीला देखाता है। कभी एकरे ऊपर कामे ना कर। का कहा? कुछ ना कह भाई, ये चोरवा का ओकरा खड़े होए को ना आता, भाग यहाँ से। देखत रहे यार भैया। ऊ जानता भैया, हमका लागत दरअसल आज तू नहाए ना आए ना यार। हाँ, ये तो है भाई, नहाए ना आए यार। अच्छा भैया, जे नहाए रहा तो ओकरे ऊपर ये काम करत है। तो भाई, ज्यादा ना जाई बाबू, 10-20 लेट हुआ, दे दी। 10-20 ना भैया, 100 रुपया दे दे ना, इतनी दूर भाड़ा वाड़ा फूँक के आए ही यार। अरे 90 रुपये ली नहीं, मेहरारू सामान लावे जात रहे यार हम। तो ये 90 रुपये दे दे यार। देखा भाई, 90 तो ना दे, 10 रुपये तब बचा ले भाई, गुटखा पानी के लिए। चला ठीक है भाई। ठीक है, अब लौट जाई घरे हम। ए गुन्नू, इधर आवा पहले, यहाँ आवा। हाँ ना, ले, 10 रुपया बची है। चला, 10 रुपया तू रख ले, आज हमार समनवा दइ दे हमका। ई का करी? तोसे मंगा रहे क्रीम पाउडर ना। अरे हाँ, हम भुलाए गए, उ चश्मा खरीद लीन। तू सारा पैसा के चश्मा खरीद के लेके आया बाटे? अरे तो का भाई, आज ई चमत्कारी चश्मा या सच्चाई बोलत है। तोहार चमत्कारी चश्मा लेके हम का करब का? अब का बताई का करब? अरे जवन हम करई जात रहे सब बताए दीस फटाफट। अच्छा। अउ का? एका ला जा गड़ई में फेंक के आवा, ठीक बा? और जाए के हमार क्रीम पाउडर लेके आवा कि तो जाए एका लौटाए दिया। एका लाए ही ना, लगाए दे तोहरे आँखी में, जितना झूठ हमसे बोला तू सब बताए। हम लगाउबे ना करब, ठीक बा? अरे सोवत रहबू तब तो लगाए देब। हाँ, जब सोवत रहब तब आत्मा बोले ना। अरे आत्मा का, यहाँ देखत या तोहार आवाज वैसन बोल बोल हमका परेशान करे, आत्मा बोले जौन दिन घर ही छोड़े के पड़ जाए। जाना ना, दिमाग ना खराब करा करा, जाए के हमार क्रीम पाउडर लेके आवा, आज हमका जाए के बा नैहरे। नैहरे जाए के बाद क्रीम उरीम ना मिले, ठीक है? हम जौन खरीद ली नहीं, खरीद ली नहीं। एक हम फोरू डबियो जान लिया।